या दिन भर चाहे जहाँ रहिहौ हमार पिया, राती के घरा चला अइहौ हमार पिया। का रे ललकी दखिनहिया, आओ चली रे, चली नंदोई क मजा लिया जाए। अरे आज बहरवा बैठा है, और दोनों तीनों लड़िकन लइके रे, ऊपर से दतुला बहिनी बगले हैं। अरे हमारे जीजी, ताड़े रहू का? हाँ तो और का, ताड़े तो हइये है। तो काहे तीनों लड़िकन बैठा है, लइका और लड़िका है? अच्छा तो और आठ नौ ठो पैदा करे हैं, कुल खटिया पे थोड़ा होइहैं, एहर ओहर कुल ढुरका होइहैं, तीन ठो लगा है, मनो कुछ खवावत आवत है। हे दखिनहिया, हम तो कही था ना, आओ चली नंदोई से कहा जाए कि ले चला बिहान मेलवा देखाए लावा हमरे लोग का। अरे तो का एतने धीरे धीरे बोलत हो दादा, जान परत है कि यहाँ नंदोई ठाड़ हैं कि सुन लिहैं। अरे दादा, तो अभी सलाह लेत रहन तो ना धीरे धीरे बोली। हे जीजी, आ चली कहा जाए नंदोई से, ले चला देखावे मेला, जब आ है यहीं जमी का ससुरारी में मौज काटत हन तो मेलवा नाहीं देखइहैं। वह तो हमहू सोचत रहन, काहे ना कहे। अरे हाँ, जब नाई नंदोई कहिहैं तो जबरदस्ती कह के चला जाई, का करे का। चलो चली कहा जाए, दाव से ससुरारी अइलो है, अब किए तो आ है गठावे लायक, चलो लइके मेला करो। हाँ तो के अपन बलरवो ला है। हाँ, बड़ी गाड़ी है, घर भर मा जावा जाई। अरे दादा, अभी चलक तैयार हुआ, जरूरत से ज्यादा होशियार हैं। चलो जीजी, कह दिया जाए, मने ससुरारी में आ हो तो सरहज लोग का मेलवा न कराओ तो कैसन दामाद। चला हो जीजी, चलो नंदोई मन चर्चा जाले चलिहैं कि नाई। और कौने जगह चला जाए मेलवा देखाए? या जीजी, हम तो कही था कौनो दूर जगह तलाशो, काहे से कि चरपहिया हो ना, तनिक दूर उर रही तो मौज आई। अब और का जीजी, यही कहूँ जबरवे का मेला ना तलाश लियो, ना तो ज्यों गए त्यों लेकर चला आई हैं घरे। अरे नाई तो दूरवा ही चलो, का करे खाए। अरे तो चलो अबहीं, अजमाओ नंदोई का ले जइहैं कि नाई। अरे हाँ दादा, इहो बात है कि न सुना हमरे लोग का कि बिहान मेला देखे कही था, तो आज चल दें अपने घरे। अरे जीजी, कैसे जइहैं, जबरदस्ती रोका जाई। जब तोरे दखिनहिया, अब वह वाली है, जब आपन गरज है तो रोका जात है, और नहीं तो जब जाके कह देला कि चली थे भौजी लोग, तो कह दिया जाता, हाँ भैया चलो फिर आयो। सही कहू जीजी। तो का करा जाए जीजी, जाना जात है कि आवाला तो दुइ चार रोज, चार रोज रहाला, तो अपन जब जाए लागत है तो नाई रोकित। हमहू के लागत है कि सुन लिहैं कि इनके लोग मेला जाए कहत थी, तो कहूँ बिहाना न प्लान बना के अपने घरे निकल जाए। अरे कैसे जइहैं, जाए नहीं दिया जाई। चले मेला घुमावे नंदोई हुआ। आओ लपक के तो ना। अरे हाँ, ये वहीं पलझावे खा नंदोई का तो का करे ठाड़ी रहा जाए, चलो वहीं पलझावा जाए। या दखिनहिया, कहूँ नंदोई बहाना मार दिए तो? चलो वहीं, यही चिंता आई गयू। चलो पूछो। जानत हो, फौज पकड़ खड़ा है, अब कुछ कहबे करिहैं। अरे तो कौन कही सावन से भादो दूबर है, दियो जवाब। का हो भौजी लोग, केका निहारत हो? लागत है कोनो लम्बा प्लान बनाए हो। हाँ बहिनी, सही जाने हो। कौन प्लान दादा? अब बहिनी दिन मूड़े फाए, तब अब कौन प्लान बनी, तू ही सोचो। ए अच्छा, मेला ठेला का? हम जान गए रहन भौजी लोग कि मेला चलक प्लान बनाइबू तोरे लोग, अब की देख ले बिलोरो से आ है ना, ई नाते। तब बहिनी हर सलिया परछा जाइत है, हर बार तो बिहानो जाब, और मौके पहिया नंदोई अइलो हैं, तो काहे ना नहीं के बलरउआ चली जावा जाए। मने दादा यहाँ ना कहा बिलियरो, पूरा परिवार मा जावा जाई। अरे ब्लोरो में कतना परिवार आई जाबो, भरा भर तो अमाबो नाई। अरे देखो नंदोई, अरे हम हई ललकी, दखिनहिया, पछुआहिया, एकर जेठनिया, और तो के दतुला बहिनी हो जा, अपना हो जाओ। अरे तो वहीं केउ केउ कहत ही पूरा परिवार। कहाई दो नंदोई, हमरे लोग का लाई चलो, एक ट्रिप मा घुमाए टहराए लाओ, तो दूसरे ट्रिप मा और परिवारन का बैठाए लिहो, लिहे जाओ, जकर मना कही। कोहो, हम तो गजब चक्कर में पड़ गए यार। अरे अब का करबो, अब यह घर का दामाद हो तो इज्जतिया कुछ ना कुछ तो बनवही के परी। अब भौजाई हुआ हमार कहत ही तो लाई चलो घुमाओ और का कही। अरे यार, हमरे दिमाग से एकदम उतर गए रहा कि शिवरात्रि बिचौं में पड़ जाई ना, अइबे ना करित। आ तू तो और भला भा मोछ राखे हो, अपने मोछिया के तो ख्याल रखो, कुछ तो इज्जतिया संभारो हमार। अब भौजाई हुआ कहत ही तो लाई चलो घुमा दे ना, का करे खाए। का भा बहिनी, घेंचवा टेढ़ कइके तोहरे वरिया नंदोई कानी का कहत है? यह कहत है ना भौजी, यह कहत है कि कहाँ यस भाग कि तोहरे भौजाई लोग का बैठा के टहराई दी। अच्छा यार, ई कुल कहाँ हम कहे ना। चुप रहो भला बना, नाक कटाओ। तनी भर भौकाल बनाए लो ससुरारी मा हो और कॉलेज चलो घुमाए दियो। जाओ रे लड़के वाले, तोरे जाओ टहरो घूमो कहूँ। ये दादा बैठल है भगे लड़िकवे फुर्र से। ओ देखो सबसे छोटको भाग गने पुलवा छोड़ के। का बात है हो, तोहरे भौजी लोग तो दंताए चली आवत ही यही ओर। हाँ, सही कहो, जरूरत से ज्यादा हिलत डोलत ही। तो कौने मेला में जाए के प्लान बनावा गा आप लोग? हे, तैयार हो गए रे नंदोई ले जाए के। जाओ जीजी, तू तो जुरते निहार हो जालू, कहाँ तैयार होइगा, अभी पूछत है कि कौने मेला में जाबू। या जीजी, अजोधापुरी बताई दियो। जनते ही हो अजोधापुरी में कुछ ना कुछ नवा नवा चीज रोजे बनत है, टहर घूमि के आवा जाई, नीक रही। आ घूम घुमा उहै एक्का मंदिर का देखो, कहूँ और सोचो। आ तू तो और जीजी, तनिक दूर रही, ढेर घड़ी तक बोलेरवा में बैठे क मिली। अच्छा, तो बोलेरवा में बैठे क ज्यादा शौक है, उतना अंदिलवा मंदिलवा देखे क नाई, हैं? तब और का जीजी, का अंदिल मंदिल टहरा का उदाई टहरा है। अरे तो यहाँ से तो कैसो फुसला चला का अंदिल मंदिल कही का है, नहीं है कहिया खाली मेलासी ही। अब और का जीजी, यह कुल कह का लई चलो, सीधा यला मेला क ना लेबू तो यह कहिया बड़ी छछमाछी रहत ही। और का, तनिक अरसन दर्शन अंदिल मंदिल का नाव लियो, तो ई सोचिहैं कि मने दर्शनो करे जाती, और नहीं तो सोच लिहैं कड़ी लाचे जाती खाली मेला देखे। सही कहत हो तोरे, तनिक भरी देखावक परी कि बड़ी भक्तिन आई हमरे लोग। हाँ, तब और का जीजी। का हो भौजी लोग? अरे इतना लम्बा सलाह दादा, गया जगन्नाथ जाबे हो का? या मोरी मैया, दतुला बहिनी देखो टिभोली बोलत ही। अब बोले दियो जीजी, ऐसो तैयार हुए, पूछत है कहाँ प्लान बनावत हो तो बताई दियो। हाँ जीजी, नंदोई पूछत है तो बताई दियो। उहे प्लान बनावत रहन, जब कहिन है नंदोई कि कहाँ चलक है, कहाँ प्लान है, तो उहे कहित है अजोधापुरी क। अरे ये तू भौजी जान मने नहीं आई, तू कोनो अजोधापुरी यहीं मुड़े फका रे दादा, इतने दूरे नहीं। अब भागो बहिनी, अब अपने तरफ से लोरो बिलोरो बनाई, तब तू यह कहतू कि ये भौजी कहूँ दूरिया चलक रहा, काकर मुड़े बनाई लियो। तो करिए रे चूना लगाई। हम्मे लागत है जान जान तुहाँ अघवावा चाहत ही कि जने दोबारा तू ससुरारिया नाव ना लियो। अरे तो जितना अघोई हैं, उतना हमहू अघवाई दियब। इनके लोग मुरही ही तो हमहू मुरहा हई। जैसन करिहें, तैसन हम भरू दियब। हम्मे लागत है, आप लोग के मेलवा देखे के ढेर शौक है और पूजे परछे कम। अरे नाई नंदोई, पूजे परछे वाला सदा हर चीज लइके जावा जात है, बेलपत्तरी बोले रे, भांग रे, धतूरा रे, गेड़ी रे, गन्ना रे, बईर रे, फूल रे, अक्षत रे, भेली रे, दूब रे, जवन जवन होत है कुल रे। बड़ा भारी लिस्ट बनाई तोहरे भौजाई हो। नहीं, परछे वरछे में बहुत आगे ही, ऐसन बात नहीं है। ए, अरे नंदोई सही बड़ा मुरहा है रे, हमरे लोग का मजा लिया था। सोच लिहिन, जान लिहिन, बूझ ही गए कि खाली मेलासी ही इनके लोग। अब यही बात पर जीजी अजोधापुरी के एक मंदिर नहीं छोड़ा जाई, कुल जगह ही घूमा जाई कि जने जाने बड़ी भक्तिन ही। और का जीजी, देखो कितना मजा लिहिन हमरे लोग का। जैसे को तैसा इतना घुमवाई देबे नहीं ना कि अकचाई जइहें। अब एक मंदिर नहीं छोड़े खमा के, कही देखो हमरे लोग का पुरान मानता रहा नंदोई पूरा करवाई दियो। सुनो, सुनो, हम गनवे का कोई गनवे बहाना कुछ सुनाई देता वरना है। का जाने अपने आप का टहरावे अच्छे है। हे हमरे लोग का अयोध्या नगरी घुमाई दो नंदोई, सरयू जी नहवाई दो नंदोई ना। बाप रे बाप, सरयू जी नहइहैं हो, लागत है कपड़ा लत्ता लइके जइहैं लादी के। तू तो सोचत रहे खाली मेलासी ही। हाँ यार, वह तो। हे हम तो माने रहन मनौती डुबकी सरयू में लगौती, हम तो माने रहन मनौती डुबकी सरयू में लगौती, अब की शिवराती में सरधा पुराई द नंदोई, अयोध्या घुमाई द नंदोई ना। बाप रे बाप, मनौती माने रही, हम इनका पूरा कराई, अपने मर्दे से नाय कह पाई। अरे दादा, का करी, हम खुदे नाय जानत रहन ई कुल। अब लाई चलो, का करबो? हम तो हनुमान गढ़ी घूमब, देखब राम जन्मभूमि चल के सीता। हाँ, हाँ, सीता रसोइया देखाई दो नंदोई, अयोध्या घुमाई दो नंदोई ना। बाप रे बाप, जौन हमार माई दादा ना अबहीं घुमाए देखाए टहराए, तौन इनके लोग डिमांड करत ही। सीता रसोइया का खाली नाव सुने रहन, अभी तो सीता रसोइया हम खुदे नाई देखे हई। का करबो, हम खुदे नाई देखे हई। चलो देख लेबे ही बहाना। हे चला दशरथ भवन, मिलिहैं कौशल्या के ललन, हमका राम जी के दर्शन कराए द नंदोई, अयोध्या घुमाए द नंदोई ना। अरे, ई दशरथ भवन कहाँ है वहाँ? अरे नंदोई, कुल है वहाँ, पता करे, कुल पता चली। हम तो जुगुर छल से मिलब वनक कोठी वहाँ देखब, सुनित बीच अयोध्या में वनक घरवा नंदोई, अयोध्या घुमाए द नंदोई ना। तू तो बड़ा फास्ट हिउ। सोचन नंदोई कहूँ हमार नंबरवा ना आवे, हमहूँ क तो घूमे खाए। अब अलग अलग जनिक अलग अलग डिमांड है। हम तो कहित है चलो सरयू में डुबकी लगा के नागेश्वर नाथ पर जल चढ़ा के परछ के भाग आओ। अरे नंदोई, चलो कम से कम अयोध्या तक लई जाके तैयार तो होई गयो। हमरे लोग यह चाहते रहन कि बिलरवा मा ढेर घड़ी तक बैठी करे। वह तो जीजी, बिलरवा मा ढेर घड़ी तक बैठा तो बहुत मजा आवत है। चलाओ बिहान बलियरवा का सुख लिया जाए राही भर। तब और का, बलरवा मा मजा आ जात है। केरा सेरा लै लिया जाए, खात चला जाए। ठीक है, तब धई लिया जा कपड़ा लत्ता, बिहान चलो। कै बजे चले क है? अब नंदोई, होत भोरहरी सूर्य का पहपाटत वहाँ पहुँच जाओ। बाप रे बाप, बड़े भिनहवे। अरे तो जौने हिसाब से गिनाए ही कहाँ कहाँ घूमब, तो बड़े भिनहवे नाई निकरिहें तो घूम पइहें? तहार खुदे मना है पूरा अयोध्या उनके लोग का घुमावे का। मने अभी तो कहत हो कि सरयू नहाग नागेश्वर नाथ परछ के भागी आयो, और हमसे कहत हो पूरा अयोध्या। कई मेर बोलत हो, दुई धारम ना बहो, एक धारम बहो। चला, उ घूमि लिहैं जहाँ जहाँ जानत ही, हम्मा का करे क है। अरे नंदोई, टेंशन ना लियो, वहाँ गाइड हैं, जुगुर छल्ला बहिनी बोला ले, पूरा अयोध्या घुमाई दिहैं। तब्बे तो बिडउए में नाई देखात ही, लागत है गाइड करे लागी का, टूरिस्टन का संभारे लागी। किया जाना नंदोई। या भौजी लोग, अब यही बात पर आज कटहरे का मसलही तरकारी, पूड़ी और भात। जानी हूँ, कटहरे के तरकारी और भतवा हमरे बहुत नीक लागत है। और तोहरे नंदोई के कटहरे के तरकारी और पूड़ी सौकेरे बना डारो, खाए पी के सौकेरे सूतो। काहे से कि 3 बजे तब निकल के चला खा, तब तो होत भोरहरी सूर्य का पह फाटत अयोध्यापुरी पहुँच जाबू। हाँ हो बहिनी, सही कहू, बहुत हौसला में जाई, एक ठो तूरी लाई कटहरवा और सौकेरे बनाए डारी। हे, चलो हो, एक जनी पिसान सान डारो, एक जनी मसाला पीस लो खूब तीता का चटक के, काहे से कटहर के तरकारी बनाओ कहत ही बहिनी। और एक जनी हम तूरी लाई कटहरवा हंसुआ लेके छिलाओ। और केहू सुंदर ढेर का प्याज छिले डारो, एक जनी चाउर बिचारी डारो, चलो सब मिलके कर लियो। चलो जीजी, हम तो करबे करब। चलो जीजी, तब देर ना करो, आओ सब है। हे हमका अयोध्या नगरी घुमान ला ला ला। बताओ ले, गाय गाय बताए डारी, इतनी कलाकार ही, कहाँ कहाँ घूमिहैं। सही में यार, तहार भौजाई बड़ी लल्लन टाप ही, एक से एक कलाकार ही, गनवा गाय गाय बताए डारी कहाँ कहाँ घूमब। अरे दादा, गनवे गाय गाय गाँव भर के दुल्हन उतारे ली, अजय नाई उतारे ली, तय नाई एक से एक गाना। निके लोग का गाना सन्नाम है। अरे जाओ, तुहू कपड़ा लत्ता धई लियो कि ऐसे चलबू मेलवा देखा है। अरे नहाए खा, पछिलहर में ऐसे बैठ लेबे ही कपड़ा में, ओकरे बाद वहीं नहाए लेब। नहा के ना होई बदल लेबा और का, ना होई का बदले खाइए है। तब तक जाओ चाय वाय बनवाए लाओ एक कप। देखा था कटहरे का तरकारी, ये पूड़ी, ये चौले का ऑर्डर दे दिहन। आज मारे खुशी के इतना बढ़िया बनाई है कटहरे के तरकारी कि देखो तमाशा, मुँह बाझी। काहे से खुश रही है ना, खुशी मनहगे बनावे ली तो नीक रहत है, और जहिया खुशी मनहगे नाई बनाई है, गोबर खत मुँह में नाई परत है खाना हाथे का। आहा, ई बात कहियो हमहू अजमाए हई। कबो कबो तोहरे भौजइया ऐसन बना के दे देली कि मुँह में नाई परत, जान पर हम खनवे नाई खाए हई। कबो कबो खुश रहिए तो इतना बढ़िया बनाए दिहे मन से। हाँ, नाई तो घर घर के तुहे दे देली, बहा दिया करो थरियावा, कह दो हम ऐसन नाई खाइत। वह करही के परी, तब हुआं ठिकाने आई इनके लोग का। अरे ना, आज चटक बनाई है, खुश ही ना। जाई थे कह दी थे केहू बनाए दिया कप चैया। हाँ, जाओ कहो।